चल ते बता, कितना पढ़े है, लिबिर लिबिर कब से करे है? हम तो करे ही बीए। चल भाग टेलर खिए कपड़ा सिए। ससुर हियाँ कोयर बालत बालत मैं करिया टेढ़ हो जाती है, पसर के सोवत हाँ। अबहिन इनका ना गलवा चप्पलवा लाल कइ दे। नहीं यार, गलत बोल दिया। चप्पलवा से गलवा लाल कइ दे जाब इनका। रुका तो। ए ललुआ, उठ। का हुआ बाबू, एकदम सबरहिन मुर्गवन खान चिल्लात हा? बेटवा, मुर्गवन खान ना चिल्ला, अबे बरधवन के ना लागत तो कमा। इतनी बेरोजगारी में कहाँ जाई उठ के सबरहिन? चला जा अपने बुआ क बराते। चला ठीक है, बुआ क बरतिये चला जा। बुआ क बराते ना जाए का, जा करे कौन धंधा ना, तोरे पड़े चार डंडा भाई। अरे बाबू, तू मारे एकदम दिमाग के दही बनाए दीन हा। दिमाग के का दही हम बना देही बे? का करे जाई फिर बतावा? जा कौनो काम धंधा हेर ल्या। चला ठीक है, हम जाते कौनो काम धंधा हेर ले। हमरे ऊपर एहसान लाद के ना जा, कल का तहार शादी बियाह करे, लड़कियां तहार रोडे पे नंगे टहरिहैं साले। जैसे हम टहरत है। तू कहाँ टहरत है? ज्यादा जबान ना लड़ाओ, सीधे चला जा शांति से, ना गोड़ौता तोड़ के बैठाए दे। आराम से बैठाए दे, तोड़ के चलते बैठ के खाबे। जा चला जा, जबनिया ना लड़ावा हमसे। चला ठीक है, चला जाते ही। ससुर, पढ़ाई लिखाई इनका ये धंधा ही ना करे जाइए कोनो। नेताजी लूट मारी करें, गरीब बेचारा खेती बाड़ी करे। नेताजी घूमे फ्लाइट से, गरीब घूमे फ्लाइट के चप्पल से। नेताजी घूमे नैनीताल में, गरीब मरे अस्पताल में। हम जैसे बेरोजगार का नौकरी न मिले त करब खेती बाड़ी दिहाड़ी में। नौजवाने के जिंदगी झंड बा। अबे साले। लल्लू, हियाँ आवा। का बाटे बे? कहाँ बहुत गाना वाना गावत घूमत है? अरे यार, इतनी बेरोजगारी बा, तब त घूमत ही रोजगार बिना। तोका एक रोजगार दी? कौन रोजगार है? हमरे बाबू के नहवावे का, शौचावे का, हगावे का। 3 महीना 30,000 बा। 3 महीने के 30,000? हाँ। तै हियाँ बैठ के घूमता, हमका देता रोजगार हगावे, शौचावे, नहवावे के। इतना चप्पल मारब ना कि गलवा से खून गिरे भाई। खून गिरे? ससुरु, एक तो दोनों जने रोजगार ना पावता, यहीं बैठ के घूमता, ओका हमका नौकरी देता है। अच्छा, कुकुर के शौचावे का है, ओके 40,000। यहाँ बैठ के अनुवादी न करा, हमरे साथे चला, चला दिल्ली में रोजगार हेरे। देखा था कितना तगड़ा हड़ताल भा बाटे, आओ चलो वहीं हड़ताल में नौकरी मिले, तबे ना आज रोजगार न पउबे एको जने। ये बकरी चरउबे, छेंगड़ी चरउबे, कुत्ता मर जाए। ठीक है, चला। चल। चलो। यार, दोनों जने चलत तोहार रोजगार हेरे, लेकिन कितना पढ़े यहाँ? हम छोटा सा ना, बड़ा सा तक पढ़े। चला, बहुत पढ़ दीन, हमका लागत है रोजगार तोका नौकरी एकदम फिक्स ही है। हाँ। अब ते बताओ कितना पढ़े है? हम ए पर छोटको एप्पल, बी फॉर बड़को एप्पल तक पढ़े ही बस, और एके आगे ना पढ़े ही। बस, तोका जान ला पीडब्ल्यूडी में फिक्स है नौकरी। हियाँ देखा था हम बीए कइ के बेरोजगार घूमत ही, और तू छोटा से छोटकना अनार, बड़ा से बड़कवा आम पढ़ के नौकरी हेरे जाता है। नौकरी न हेरी त का छोकरी हेरी? अरे इतना गाल मार देब ना, मतलब इतना हाथ मार देब ना कि गलवा लाल होइ जाए। चला सीधा रोजगार हेरे, छोकरी हेरे ना चले के बा। ठीक है, चला। सुनत जा दोनों जने हमार बात। सर के ऑफिस में आई गा, अगर सर चाहे हिंदी में बोलिए चाहे अंग्रेजी में, तोका हर शब्द के जवाब ओके करे का है, आए? पोके? ओके ना करे के बा, ओके करे के बा। ओके मतलब ठीक है। हुआं चले के बा, चले के बाद तुरंते पूछ लिया, "सर, नौकरी चाहिए", आए? छोकरी चाहिए? छोकरी ना, नौकरी। ज्यादा ना बोल, हमका लागत एकदमे अनपढ़ बा, तबे बेरोजगार घूमत बा। हाँ, सही कहा था तू। चला सीधा। चलो। का चाही तोका सबका, सीधा चला आवता हमरे ऑफिस में। बताओ सर का। सर, छोकरी चाही। का तेल लगाई, छोकरी ना सर, नौकरी चाही। का रे सारे, तेना ना अनपढ़ है का? ओके। अरे ओके ना करे के बा, नो करे के बा, अनपढ़ कहा था। नो, नो, नो। चल इधर लाइन बना के खड़ा हो। कौन नौकरी लेके आए तोका सबका? ओके। ओके ना करे के बाटे, नौकरी पूछता, चाहे जो नौकरी हो बतइबा पहिले। बकरी चरावे का है, भैंस चरावे का है, ऊँट चरावे का है, सुअर चरावे का है, बताओ कौन नौकरी लेबे? ओके। साले कौनो नौकरी आटे, एक तो गरीबो आदमी कइले जे अनपढ़ रहे हो। अरे कौनो लिखा पढ़ी वाला नौकरी बतावा। बार बार ओके ना कर, एको बार पोके कह दे। साले तोका दू जने लायक के हम पछतात है सारे। नौकरी ले आया कि ओके पोके करे आया? जितना बोलो उतने दा ओके करे के बा। अगर ज्यादा बोलबे ना, जान ला एकदम मूड सनक जाता है हमारे। सर, तू कौनो नौकरी बताओ, लिखा पढ़ी वाली। देखा बेटवा, अगर पेपर देबे त पास ना कर पाउबे, ई ताई हमरे ऑफिस में तू सब झाड़ू लगावा। ओके। ओके, तेल लगाई, बार बार ओके ना करे के बाटे। देखा था का कहता, झाड़ू लगावे कहता। यार सब तू दिमाग के दही बनाया, कौनो नौकरी बतावा जौन में लिखा पढ़ी करे क होए, आराम से बैठ के तोहरी खान कुर्सी पे तेल लगा के बैठ के नौकरी करी। एको पेपर पास न कर पउबे, नौकरी लेता है। नौकरी वोकरी न मिले, ये जा। अगर पेपर न पास कइ दिन ना, तो तहार नाम बदल देब, तोहरे नाम के आगे आपन चश्मा लगाई देब। चश्मा ना लगावे का, झाड़ू लगावे का। चला झाड़ू लगावत जा तू सुबह। यहाँ झाड़ू लगावे ना आया ही, बीए करे ही। बीए के फुल फॉर्म जानता है? Bachelor of art. अच्छा, तू करे है, ये सब का करे हैं? ये सब भैया जानता है, बैचलर ऑफ साइंस, बीएससी करे हैं दोनों जने। ये बीएससी नर्सिंग, बी फार्मा, डॉक्टर वाली पढ़ाई पढ़े हैं। अरे छोटा बड़ा सुना। छोटा से अनार, बड़ी से इमली। बड़ी से इमली हो, छोटी से इमली। छोटा से कुकुर। ओके। तोका तो भाई इतना मारब ना, जोन ओके ओके करे, जब कहे यही, जब कुछ कहिए तब ओके कहे के बा। ठीक है। छोटा बड़ा इनका सबका उते ना बा, नौकरी ले आए हैं। चल भाग। ए सर, जब तक इज्जत से बात करते तब तक इज्जत से बात करा, और नाहीं तो अगर बेइज्जती की बात करबे ना तो कपड़ा उतार देब आपन। कपड़ा उतार ना देते, हमसे लाग ना पाता है। युवा शक्ति में इतना पावर है ना कि जान ला तहार बार उड़ जाए, चश्मा जाके तहार दुबई में गिरी। अबे छोटा बड़ा आवत ना बा, हमका दिमाग देता है तू सबे। यहीं धरना बैठबे, धरना बैठ। अगर आज नौकरी न देन ना तो आज इनका बिना मारे यहीं छोड़े ना, इस्तीफा दे देंगे। अरे यार, धरना न दे, तोका सबका नौकरी देता ही ना। या यार। हमारी मांगे पूरी करो, हमारी। अच्छा, अच्छा, बता सही सही कितना पढ़े, नौकरी दे देबे। चल बे, एक एक मिला खड़ा होके बताओ इनका। छोटा से अनार, बड़ा से आम। सारे पढ़े आज छोटा से अनार, बड़ा से आम। जा चला जा कौनो करे दिहाड़ी वाला काम, जा भाग। चल रे, ते बताओ। सर, ए से छोटको एप्पल, बी से बड़को एप्पल। जा भाग जा घरे पिए नेप्पल सारे। भाग, भाग। चल ते बताओ कितना पढ़े, लिबिर लिबिर कब बस करे? हम तो करे ही बीए। चल भाग टेलर खिए कपड़ा सिए। सारे बहुत लागत है हमरे घान, नौकरी दे महा झान, ते भाग यहाँ से। एबीसीडी पढ़ के चला आइए तो यहाँ आइए नौकरी ले। ए बे, ते कितने नौकरिया देहन तोका? या देखा या। कबे दिहाड़ी मिल गई? हाँ, हमका मिल गई। कितना पावत है? 700। चला ठीक है, ये करा, नौकरी न मिली। तोका मिली? हाँ, जाते हूँ घरे बतावे। जा बतावा। हे बाबू, हम आई गए। का मंगाई बेटवा, लड्डू मंगाई, छेना मंगाई? अरे बाबू, छेना लड्डू जोन मर्जी का तोन मंगावा। ठीक है, हम ऑर्डर कर दे 10 पीस भाई। अरे बाबू, गए नौकरी धंधा हेरे, ना तो साला कतो धंधा मिला, ना तो कतो नौकरी। गए नौकरिया वाले कहे हमका दे दे नौकरी, पूछन का पढ़े, हम कहे बीए, कहेन जा भाग जा कतो कपड़ा सिए। ठीक तो कही, चला आवे, चला हमरे साथे गोबर काढ़ा, एक काम करा तू। ए बाबू, ये गोबर कढ़उब्या? और का करबे तू, बीए कई गोबरे काढ़ा चला। गोबर काढ़ा बस, और ओकरे आगे कुछ ना होता है? ओकरे आगे कुछ हो ही ना पाए, तहार बियाह गवन कई दे, चला गोबर सोबर काढ़ा, बस वो होई है। हमारे सथवा दुइ मिला गए, उन्होंने बताया हम पढ़े एक छोटा से अनार बड़ा से आम, उन्होंने कहेन जा करा कोनो दिहाड़ी वाला काम। जब तू बीए करे यार, तोका ना मिले, तो उनका सालिन का का मिले? का मिले का, इतनी बेरोजगारी है ना, मन कहता चलते ही कतो इनार में मूड़ी डाल डूब के चला जाई। क्या वो जिंदगी है आता है। अरे बाबू, तू पढ़ाया लिखाया सोचे कि एकदम मारे जिंदगी बेकार कई दिया। जा का करबे बेटवा, बीए कराए है तो कुछ होबे ना करिस। ए ला बेटवा, गोबर काढ़ा, बेरोजगारी बहुत तगड़ी है, नौकरी वोकरी मिल ना पाए जवान। तो हम तोका तबहिने बता दी नौकरी न मिल पाए, कम से कम गोबरवा काढ़ के तो कुछ ना कुछ मिल जाए। जा, जा, काढ़। जब नौकरी न मिली जवानी में, ता कूद पड़ब परधानी। हेलो दोस्तों, यह कॉमेडी वीडियो बेरोजगारी के ऊपर बनाया गया है। इसमें दिखाया गया सभी दृश्य काल्पनिक है और हमारी बोली अगर आपको ख़राब लगे तो इसके लिए हम क्षमा मांगना चाहते हैं। प्लीज़ भाई लोग, यह कॉमेडी वीडियो है, इसको अपने दिल पे ना लें प्लीज़। धन्यवाद। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि लोगों तक यह जानकारी ज़रूर पहुँचे।